अब हमार ननदी शादी करावे लायक होइ गई बाटे। 20-25 साल के उमर में अगर बिटिया के शादी कइ दियो बहिनी, तो बहुत अच्छा रहत बाटे। कल्हिया हमार बहिन फोन करे रही, तो कहत रही, "बहिनी हो, अपने ननदिया के शादी करबो कि ना करबो?" तो हम कहेन, "बहिनी हो, सदिया काहे ना करब? अरे बिटिया सयान होइ गई ही, तो हमसे थोड़ी ना कहा ही कि भौजी हमार बियाह कराई दियो।" ला अपने ननद का बलाई के अब पूछी का कहत बाटी शादी करे के बारे में। हे बच्ची, बच्ची, हो ननद रानी, हियाँ आवा। हाँ भौजी, आइत है। का है भौजी, का करे हमें बलायु है? हे बहिनी, तुसे बहुत जरूरी बात करे के रहा। जरूरी बात? कैसन बात भौजी, बतावो ई। हे बच्ची, हम इहे कहत रहेन, हमरे मन में कहिए से नहीं बैठत बाटे, सोचित बाटे तहार बियाह गौर कइ दी। अब बहिनी तू अपने घरे द्वारे रहो, काल के नाई केहू समाज गाँव वाले ना कह पावे कि सास ससुर नाई रहे तो ननदिया के बिहावे नाई कइ पाइन भाई भौजाई। ओहो भौजी, तुहू गाँव गढ़ी के बात ही लइके ही परेशान होइ जात बाटियो। अभी भौजी हमार कवन उमर बाटे, बस इहे हम थोड़ा मोटाई गए रहे, यही से नहीं हमार उमरिया ढेर लागे लाग है। ए बच्ची, मोटाई नाई गई है, 21-22 साल के तू होइ गई है। और वैसे भी आज के जमाना में यहाँ बिटियन के बियाह 21-22 साल के उमर में कइ दिए के चाहत है, उन्हें जिंदगी भर कुंवारे ना बैठा के रखे के चाही। गाँव समाज का कह डरी है, थू थू करी है। यही से नहीं हमार कहा मानो बच्ची, कहूँ लड़का वाला देख के तहार अच्छे से शादी बियाह कइ दी। हे बच्ची, हमार बेटवा जब बड़कना भवा बाटे, 19 साल के रहेन, आय, 18 साल में हमार शादी होइ गवा रहा, और तोहरे सब जनी तो 20-22 साल के होइ गई है। आय, पहले के जमाने में यहाँ बिटियन के शादी 16, 17, 18 में होइ जात रहा, तो यहला वहला मुँहो नाय मारत रही, भाग पराए नाय जात रही। अब ये जो नवा नवा लव मैरिज वाला कानून निकला है ना, तभी लव मैरिज वाला कानून नाय रहा पहले जमाना में यहाँ। अरे भौजी, तहार सबका जमाना दूसर रहा, तब जल्दी शादी बियाह होइ गई रहा। अब हमार सबका जमाना दूसर है, तो अबे हमार कम से कम भौजी 2 साल तीन बियाह ना करो। हे बच्ची हे, गाँव समाज जानत ही ना कौन मेर बाटे। अगर तुहे 2-3 साल राखा भी, तो ये कहिहैं ही कि बिटिया के बाप महतारी नाई है, यही से भौजैया कमवा करावे मारा राखे बाटी अपने घर। आय, हमार बेइज्जती होई बहिनी, जितने जल्दी बिटियन के शादी बियाह कइ के कौनो नीक परिवार और अच्छा घर द्वार हेर के कइ दिए, तो उ ज्यादा अच्छा रहत है। और जौन अपने गौवा का उ नाई बाटी दतलहिया, उ दतलहिया भतार काटी सज्ञान बिटियन का देखी, तब और उ हरदम हरदम बोले करी, "अरे बिटियन का बैठाए ही, बिटियन का हाई करत ही, हाउ करत ही।" और दतलहा अपने बिटियन का बैठाए रहत ही तब नाही। हे बहिनी, ज्यादा करियर उमर होइ जाई ना, तो तहारे लड़को बच्चा न होइहैं। वैसे भी तू इतना मोट कइ बाटियो, आय? तब चर्बिये तोहरे हुए जात बाटे। ससुरे में रहबो, काम काज करबो तो थोड़े चर्बी पिघली, लड़का बच्चा होइ जइहैं तबो थोड़े टेंशन होइ जाई। पाले पोसे में बिजी रहबो तो खाए में तनी कम ध्यान दियबो। हाँ? ओहो भौजी, लागत बाटे कि हमरे ऊपर तू भरोसा नाई करत बाटी का? ए बहिनी, हमें भरोसा है, लेकिन हर एक चीज उमर पर ही अच्छा लागत बाटे, ठीक है? और हे बहिनी हे, बुढ़ाई दाई का पता लड़का बच्चा ना हुए, और तू 25-26 साल का होइ जाबो तो कम से कम 30 साल का लड़का मिली, और भाई 21-22 साल का ही हो तो 25 साल के लड़का आसानी से मिल जाई, जोड़ी भी अच्छा लागी। हमार बहिनी फोन करे रही, तो एक लड़का वह देखे बाटी, तो कहत रही कि अपने ननदिया के बहिनी बिहावा कराए के होई तो कराए दिए, तब के हाँ बच्ची बिहावा तो करावे खाए, यही से नहीं हम तुमसे पूछत रहे। अरे भौजी तू टेंशन ना लियो भाई, हमें शादी वादी नाय करे के वारे खाए। अबे हमार कौन उमर, हमें उमर खेले खाए के उमर बाटे भौजी, अबे हम शादी वादी न करब वरब, हमें नाय अच्छा लागत है शादी ब्याह करे का। देखो बच्ची, अगर तू कौनो लड़का बच्चा पसंद करे हुआ, तोहर बॉयफ्रेंड वरेंड हुए तो बताई दिए, तोहरे भैया से बातचीत करके वहीं से शादी कराई दी। काल के दाई भाग पराई जाबो तो नेगुना कटी, और बस रही तो इज्जत के इज्जत बचा रही, और ज्यादा भागो दौड़ी ना करे पड़ी हमें सबका लड़का बच्चा हेरे में। हे भाभी हे, हमरे जीवन में ऐसा कौनो बात नाई है, हम कौनो लड़का बच्चा नाई पसंद करे बाटेन। अब हमरे ऊपर झूठा इल्जाम ना लगाओ भौजी, हम ऐसन वैसन बिटिया नाई हुई। ए बच्ची, हम तोहरे ऊपर इल्जाम नाई लगाइत बाटे, आज के जमाना में जौन चलत बाटे वही से हम वही के अकॉर्डिंग पूछित है तुसे, का पता लड़का बच्चा कौनो बॉयफ्रेंड वरेंड हुए, इहे मतलब है हमार। हम सोचेन का पता केहू पसंद करे हुआ तो वही से शादी ब्याह कराई दिया भाई। ए हमार लाडली भाभी, अबही हम केहू नाई पसंद करे हन, और वैसे भी ना हमार शादी वादी करे के मन नाई है, जहिया हमार शादी करे के मन हुई तहिया हम तुसे बताई दिया। ए भाभी हे, अम्मा बाबूजी नाई बाटे तो ऐसे हमें भगावे के सोचत बाटिउ। ए, भौजी हो शादी होए के बाद पता नहीं कैसन पति मिले, कैसन सास ससुर मिले, मायके आवे पाई कि ना आवे पाई, तो कुछ दिन हमें मायके में और रह ले दियो भौजी। हे बहिनी, रात बात ताना मारत बाटे, कहत बाटे कि नंदिया का बुढ़वाए डारत बाटे, शादी ब्याह ना करबो। तो बहिनी, हमें तो गाँव समाज देख के चले के बाटे। और वही तहार उमरी, तू कहती अभी हमार बिहावे करे के मन नाई करत है। का हम करी, का ना करी, हमरे कुछ समझे में नाई आवत है। हम तो यह सोचित बाटे, हमरे ननद का इतना सुखी परिवार मिले, इतना सुखी परिवार मिले कि तुहे कब्बो कौनो चीजी का दुख तकलीफ ना हुए। नहीं बहिनी, जब तू खुश न रहबो तो हमरे सबके खुशी ना रही, हमरे सब दुखी रहबे। ठीक है भाभी, ठीक है, जब तू नाई मानत बाटे, कहती सदिये करे कही है, जिदियान बाटी एकदम से नी, तब ठीक है, हेरो लड़का और का पसंद आई तो कई लेब शादी। अच्छा ठीक है बच्ची, चलो अच्छी बात है, उमर पर हर एक चीज होइ जात है तो अच्छा लागत है। अपने बहिनी लगे फोन कइ दियो, फोटो भेज दिहैं, तब तुम्हें देखइबे। देखा भौजी, हमें जब लड़का पसंद आई तब हम शादी करबे, लड़का हमें जो ना पसंद आई तो हम शादी वादी ना करब अब। ओहो बहिनी, हम नीक के लड़का देख के शादी करबे, जैसे हमार सोना, जैसे हमार ननद बाटी सोने जैसे ननदोई हेरब, वैसे लूला लंगड़ा थोड़ी ना लाई के बझाई दियब। ठीक मारा भौजी, हम तुम्हें पहले से बताइ दीत है, आगे चल के कौनो दिक्कत परेशानी वाली बात ना रहा है। ओहो ननद रानी, तू कौनो टेंशन ना लियो, तहार भौजी अभी जिंदा बाटी, जिंदा, समझू कि नाही? अरे बहिनी, इतना नीक का लड़का ढूंढब, इतना नीक का लड़का ढूंढब ना कि गौवा वालन के अखिया खुला का खुला रह जाई। कबो सोची न होइहैं गौवा वाले भाई पटीदार कि सुनीता बच्ची खातिर इतना अच्छा लड़का मिल जाई। ए भाभी, हे सही कहत बाटियो, अगर हम्मे खातिर अच्छा लड़का ढूंढी तो एक चक्कर में हम पसंद भी कर लेब, शादी भी कर लेब। अगर हम्मे लड़का अच्छा नहीं लागना तो हम फिर शादी वादी न करब वरब। ओहो बच्ची, जवन लड़का हम ढूंढब ना, अच्छा ही ढूंढब, देख ताक के करबे, कौनो दिक्कत परेशानी बिल्कुल ना होई, ठीक है? ठीक है भाभी, ठीक है, हम जाइत बाटे काम वाम कैली, कौन कौन काम करे के बाटे? जा बच्ची, चूल्हा चौका कैली, ले जा गोबरा वोबरा पाथे, बोहरिया में है, और का करे के बाटे? और हम जाबे खेते वाते, कोहा वोहा बनावे के है, लाही वाही बोई गा है, तो वह थोड़े बहुत धान वान पीटे के बाटे, वह कुल करे के, बहुत काम है बही। ठीक है, फोटो मंगइबे तब तुम्हें बताइबे। ठीक है भाभी, ठीक है। पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। कोई रोक ले तो रोक सके छन छन, पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने साजन के द्वार चली रे। जाइत है अपने छोटकी कहिया बताई, शादी ब्याह करे के बाटे बहिनी, तो छोटका का तो बतावही का परी। छोटका, हे छोटका, का करत ही बहिनी अबही तू? दखिनहा जिज्जी, बनाइत बाटे, दाल चाउर छोड़े हन और सोचत रहे नी मटर वाला पूड़ी बनाई डारी, काफी दिन होइगा मटर वाला पूड़ी बनबो नाई की था। और का बताई दखिनहा जिज्जी, इतना मटर महंगा है, इतना मटर महंगा है ना कि कुछ समझे नहीं आवत है। सही कहत बाटियो, मटर का पूड़ी सोन सोन बनाओ तो बड़ा नीक लागत बाटे, हमहू का बहुत अच्छा लागत है, लेकिन अबही मटरवा बहुत महंगा है बहिनी, अबही हम न बनाए खाए पाई, मटर सस्ताई तब फिर लेके आई तब बनाईब। अरे अपने घरे चाहे जौन बनाओ, सोन सोन बनाओ, चाहे पकौड़ी बनाओ, चाहे पूड़ी बनाओ, जौन मन होए तौन बनाए खाई लियो। अब बाजार के बनावा खाना हमें तो भैया नाई पसंद बाटे। हे छोटका, हम ई कहा आए ना तुसे, जौन हमरे नंदिया खरती लड़कवा देखे कहत रही हूँ, उही लड़कवा से बातचीत करौती हूँ, तो पता करती हूँ, अगर लड़कवा के शादी बियाह ना भय हुआ तो अपने नंदिया के बियाह हुए कराई दीते। हाँ भाई, नैहरवा गए तो रहा भी, बियाहवा नहीं भा है लड़कवा के। कहा तो फोटिया मंगाई दियो, अपने ननद का दिखाई दियो। अभी है सोचित बाटे छोटका, कहत रही ननद हमार कि अभी हमार कौन उम्र है, अभी हमार शादी बियाह ना करो। तो बताओ बहिनी, अभी कमाई धमाई बाटे, हमार पति कमात बाटे, काल के दाई ना कमाई धमाई रहे तो उनके शादी बियाह कहाँ से करबे? गाँव गढ़ी थोड़ी ना जनिए कि हाँ इनके पैसा कौड़ी है कि नाई है। गाँव गढ़ी तो ये कहिए कि हाँ नंदिया कहिया बैठाए बाटी, काम काज करा मारा, कितना बेइज्जती होई। हाँ, वो बात तो सही कहत बाटी दखिनहा जिज्जी, गाँव गढ़ी वाले का खाली बात बनावे आवत बाटे, केहू के 10 रुपया का हेल्प ना करिए कि हाँ 10 रुपया का मदद कर दिए। हम तो यह सोचित बाटे कि तहरे गाँव देश बड़ा अच्छा बाटे, वहाँ के परिवार बहुत नीक रहत बाटे, वही लग कह दी हमार ननद आराम से सुखी से रहे। आउ तहार नैहरवा दियरे बाटे, उनके भैया भतीजा के जन्मदिन परी, बर्थडे परी, एनिवर्सरी परी, तबे उन्हें बुलाई लिया जाई, चली आवा करिहैं। केरउओ न लागी, 1 घंटा पैदल चलिहैं, तब्बो पहुँच जावा करिहैं। हाँ, उ बतिया तो सही कहत बाटी दखिनहा जिज्जी, बात तो तहार बिल्कुल 100% करेक्ट बाटे। एक बात और है, हम चाहे जब जावा करबे, अपने अम्मा, भाभी, भौजी से सबसे भेटाई लिया करबे, और नंदियो का आरी लावा करबे। हम तो यह सोचित बाटे ही, अब हमरे दुनो जनी देवरान जेठान होई। आ छोटका, तो ई हमार कहे के मतलब ई है कि हमरे सब जनी अपने ननद का ऐसन शादी करा जाए कि कब्बो उन्हें कौनो चीजी का दुख तकलीफ ना होए और उन्हें ई एहसास ना होए कि हमार बाप महतारी नाई बाटे, तो हमार भौजाई लोग लाई ही हमें ई नालायक परिवार के साथे कई दिहिन बाटे। यही से सोचित है जहाँ उनका शादी करा जाए, तहाँ हमेशा वह सुखी ही रहे। और हम अपने ननद से इहो पूछे रही कि अगर बच्ची कौनो बॉयफ्रेंड ओरेंड हुए तो बताई दियो, हुए बियाह तहार कराई दिया भाई। तब कहे, "नाई भौजी, ऐसे कौनो बात नाई बाटे, अपन ननद बहुत अच्छी बाटी, बॉयफ्रेंड ओरेंड उनके नाई बाटे केहू।" हाँ, सही कहत बाटे, सही कहत ही दखिनहा जिज्जी। अरे गौवा में के तीन चार बिटिये बाटी, यस लौंडे से बतवात ही, यस बतवात ही। अपने कनवा अबही सुने बाटे कल्हिया, गन्नवा के खेतवा में यह जौन गुटरू के भौजी के बिटिवा रहे बाटी, ऊ दादा बतवात रही, कहत रही कि यह राम बिहावा होइ जाए दियो, ओकरे बादे भाग चला जाई। ऐसे ऐसे बतवात रही। हम तो दांते तले उंगली दबाए लिहन। हमरे इहे टेंशन होए लाग, हे भगवान, हमार ननदिया कहूँ ना भाग जाए, ना हमार सबके इज्जतिया पानी में चला जाए, पानी में। है आए, उ तो बतवाते रही अबही। और चुगलहा के बिटिवा नाई देखियो दादा, बगलिए भाग गई दिन दिहाड़े। अरे बिहावा दुइये रोज बाकी रहा, भतार काटो यस बर्दासी रही कि दूसरा ही लइके भाग गई। कहा बहिनी, समय से कह दिया जाए अपने ननदियों का, बिटिया और हाथी के ना मन बदलत दियर नाई लागत है। जैसे एक ठो कहावत नाई बाटे कि मनई हाथी राख लेहे लेकिन बिटिया न राख पइहे, तो बिटिया चाहे राजा होए चाहे महाराजा होए, केहू नाई राख पावत बाटे। उ लड़का बहुत अच्छा बाटे, अब हम देखे ताके हन पढ़े लिखे बाटे, बड़ा समझदार बाटे, बहुत नीक है, कौनो दिक्कतियो परेशानी न रही। आ एक बात और सुन लियो। कौन बात, कौन बात कहा चाहत बाटियो? एक तो अपन नंद वैसे बाटी मोटी ताजी, हैं? ढेर दिन उन्हें रखा जाई तो ये कहिए ई मोटान ही लागत, एकरे लड़का बच्चा होबे न करिए, ई से का केहू पूछता ही नहीं बाटे, कौनो कमी हुई। यही से जितना जल्दी हो सके उतना जल्दी इनके शादी ब्याह कई के और इनके घरे पठाई दिया जाए। हाँ, ई बात तो ठीक कहत बाटी बहिनी। आजकल मनई घरे के परिवार से नए परेशान रहत बाटे। जौन टोला मोहल्ला के मनई होत है ना, उनका और अखिया फूटा करत है। वही और एक बात के 10 बात दहिजरी पूते भतार काटिन बनावा करत ही। उ बतिया तो सही है, जे खवावत पियावत है, आ चाहे बिटिया होए, चाहे ननद होए, चाहे जे होए, ते का कौनो तकलीफ नाई होत है, लेकिन रान पड़ोसी लोग का हरदम फाटा करत है, वह देख देख जरते रही है। लेकिन सही बात बाटे, बियाह गौन सही समय पे हो जात है तो अच्छा लागत है। बिटिया बेटारो का ज्यादा दिन घरे राखब भी अच्छा नाई है। आ फोनवा लगाओ, लाओ बतवावा जाए, लाओ बटनवा तहार हम छिलाई दी हाली हाल। ए, तू ही बतवा लियो, फोनवा लगा दी, हम का बतवाई? आय बहिनी, कैसन बात करत बाटियो? तहार नैहरे वाले तोहे चीन्हे जाने, बातचीत करत। आय, अब हम्मे न जाने न चीन्हे, हम का बतवा लेबै? तू बतवाओ, आगे पीछे हमहू हुकारी भरा करब। हमरे एक्कै ननद ही, ऐसे न हम केहू के कहे बियाह कइ देबै। बढ़िया ठोक बजाए के तब बियाह करब अपने ननद कहिया कि टोला मोहल्ला गाँव वाले देखा करे, देखा कि हाँ, ललका और दखिनहा बियाह किहिन बाटे अपने नंदरानी का। ऐसन जगह बियाह करब, ऐसन जगह बियाह करब कि हमार ननद खुशी रहे। और जब ना खुश रहिए बहिनी, तो रोज लुगरी लेके पहुंची रहिए, तो हमही सबका दिक्कत परेशानी रही। यही से बड़ा अच्छा, बहुत नीक घर द्वार हेरेन है। हेलो, हाँ बच्ची, पहचानी हूँ? हाँ, हाँ, पहचानी बहिनी, पहचानी। का हाल चाल है बहिनी? हाल चाल तो ठीक बाटे, अपने बताओ। अरे बहिनी, मुद्दा के बात करो, हाल चाल न पूछा करो। भैया पूछे लगबा का बना बाटे, का छौकी है, का नहीं छौकी है। अरे चुप रहा, बतिया घुमाए फिराए के पूछा जात बाटे। बिचवा में इहे टोका ना करो, बताए दीत बाटे। जहाँ बात बनबे हुए तहाँ तू टोक टोक के बिगाड़ दिया बाओ। हले तू ही बतवाई लियो, हम ना बतवाब। ठीक बाटे, हम ही बतवाई ली थे दादा, थक गई। हेलो, हाँ बहिनी, का हाल चाल है? ठीक है। अच्छा हे बहिनी, अपने अम्मा फोनवा देती, तार अम्मा ही घर है? कहूँ गई तो नहीं है? हाँ, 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 ललका के हम, हाँ, हाँ, हम अपने, हाँ, हम जेठान बोली थे। हाँ, ये इधर ललका जिज्जी सबे कहा थे ना, तो वह हमरे मुँह से निकल गा बाटे। हाँ, हाँ। हाँ, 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 बहिनी, दे अपने अम्मा फोनवा। हाँ, महतारी, पाए लागी। खुश रहा बिटिया, खुश रहा बिटिया। का हाल चाल है बच्ची? हाल चाल तो ठीक बाटे महतारी। अपने लड़कवा के तनी फोटो भेज देती हमरे नंदिया खरती। अगर हो सकत तो रिश्ता जो पसंद आ जात है तो बिहावा कर डारी ती बैसखवा में अपने नंदिया का। हाँ, हमार देवरान हुए, जे बतिया की ना, हाँ, हाँ। तो वह हमर नंद का ऐसा सोची थे, कौनो न कौनो बेर कह दी महतारी जानत बाटी, सास ससुर नाई बाटे, नंद का बैठाए रहबे, गाँव समाज ताना मारी, अच्छा ना लागी। हाँ बहिनी, तोहरे सब जनी बाटी, तोहरे इतना अपने ननद के बारे में सोचत बाटी। गाँव समाज में तो आजकल आग लाग बाटे, नंद का केहू फुटही आँखी नहीं देखा चाहत बाटे। और तोहरे सब जनी ही बहिनी कि नीक घर द्वार हेर के शादी ब्याह करे के ये सोचत हियो। तो ये कही था महतारी फोटो ये भेज देती हूँ, हमरे सब देख लिया जात, हमार ननद देख लेती, लड़का अगर पसंद आ जात तो बात आगे करा जात है शादी ब्याह का है। ओहो बहिनी, फोटो सोटो का देखबो, चट बगड़ी पट बियाह कइ डारो, कहूँ हमार लड़कवा लूला लंगड़ काना नाई बाटे, नीक सुख है। नाही महतारी, जौलिक हमार ननद इस फोटो देख के पसंद न करिए, तौलिक हम शादी के लिए हाँ हाँ न भरबे। काल के दाई हमार ननद का कौनो दुख तकलीफ हुए, तब यह कहिए ई कि भौजी हमार बाप महतारी नाई रहे, ले गई हमें ताला गढ़े में बहाए आयु, यह तो बदनामी हुई। और वैसे भी हमार ननद ना अपने मन का नाई है, भाई भौजाई जवन कहत बाटे वतने करत ही। चाहे जैसन लड़का हम देख के कह देबै, लेकिन अब ऐसे थोड़ी ना बाटे कि हाँ लूल लंगड़ काला कलूटक साथे कह दी। हाँ, अरे महतारी, उ तो जमाना है ये बाटे, जहाँ लड़की लड़का पसंद की तब बाप महतारी का बीचे बोले ही ना पड़ी, लड़की लड़का खुदे बातचीत करे लगी है। हमें सबका जमाना रहा जो ना देखा ना ताका, आराम से शादी ब्याह महतारी बाप कह दियत रहे, चाहे वो अचहा रहे, चाहे पचहा रहे, चाहे काना रहे, चाहे लूल रहे, चाहे लंगड़ रहे, चाहे जैसन रहे, उनके साथे जिंदगी व्यतीत करे के परत रहा। अच्छा ठीक बाटे बहिनी, ठीक है महतारी, ई नंबरवा पे फोटोया भेजवाई दिहो, हैं? हाँ, हाँ बहिनी, ठीक बाटे। आ हे बहिनी, अपने ननदिया के फोटोया भेज दिहो। हाँ, हाँ महतारी, तोहरे ननदिया के फोटोया भेज देबे, तू टेंशन काहे लेत हियो? ठीक है बहिनी, ठीक है, रखी थे, नमस्ते। का कहिन बहिनी, का कहिन? कहत रही, अच्छा अभी 10 मिनट रुको, अबे लड़कवा कहीं फोटोया भेजवाई थे, दिल्ली हमार लड़कवा बाटे, हुआँ से कह दी भैया फोटो वोटो भेज दे, तब बस भेजिहे, तब देखा जाई। अरे दिल्ली रहत है उ 25,000, 30,000 रुपया महीना कमात बाटे, पता नहीं कौन काम करत है, लेकिन कमवा बड़ा अच्छा करत है उ। अरे बहिनी, 30,000, 35,000 कमात है, वैसे विशेष कौनो ज्यादा नहीं कमात बाटे, लेकिन चलो जिए खाए भरे 30-35 हजार बहुत बाटे। अच्छा हे बहिनी, कै भाई बाटे वकरे? अब हे बहिनी, खेत कियारी 1-2 बीघा है कि नाई? तब हम बियाह करबै। ऐसा नाई कि हाँ लहसुन उगाड़े के ना रहे एको बिस्सा, तब हम बियाह ना करब अपने ननद के। हाँ, बताए दीत बाटे। नहीं काल के नाई कहा कि गोइरे आए बारात तब बदल जा सब जने, ऐसा नाई होइ सकत बाटे। हमरे नैहरे ना सबके खेत बारी बाटे, केहू बिना खेती पाती के नाई है, सबके धान गोहूँ साग सब्जी सब कुछ पैदा होत है। हमार कहे के मतलब ई बाटे, 35,000 रुपया महीना कमात बाटे, खेत कियारी रही तो गोहूँ चाउर अपने घर के होई जाई, साग सब्जी दाल खरीदे के रही, कपड़ा लत्ता, तो आसानी से जीवन जी लेहे। और जब गोहूँ चाउर खरीदे के पड़ी तो बड़ा दिक्कत आई जाई। अरे बहिनी, जानी रही, नान्हे अक्कन रहा तब से उ कमात बाटे। आय, का पता और कमाए लागे बड़ा होई जाए तो। आय, तोहरे ननदिया कही, मतलब हमरे सबके ननदिया के लागत है करमवा तेज बाटे। ऐसे नहीं कहित बाटे, नहीं रानी बन के रही है, रानी बन के। हमार ननद अगर दिल्ली रहे लागी तो हमार ननद खुदे कमाए लगी है। उनहू के बहुत गुण बाटे, सिलाई, कढ़ाई, बुनाई, सब चीजी का गुण संपन्न बाटे। कौनो चीजी का ऐसा नहीं है कि कौनो गुण ना हुए उनके। आय, तो हमार ननदियो सब काम करी। अब आगे तहार सबके मर्जी, तहार नैहरे वाले का करावत है, का नहीं करावत बाटे। अच्छा चलित बाटे बहिनी, जब लड़का के फोटो आ जाई ना, तब फिर आइबे, तब आगे बातचीत करबे, हैं? हाँ, हाँ, ठीक बाटे, ठीक है। लड़कवा तो नीक बाटे, सांवर बाटे, सांवर से का होत है, सांवर तो भगवानो है, कमाए धमाए बस गोरहर लेके चाटे नाई है। ला अपने ननद का देखाई, देखी लड़का पसंद करत ही कि नाई। ओ बच्ची, बच्ची, का है भौजी? अरे हिया वो बहिनी, काम है। का है भौजी, का हुआ है? हे बहिनी, हले देखो तो फोटोया लड़कवा का। लड़कवा तो हमें नीक बाटे। अब तू पसंद करो तो है, लड़कवा पसंद है कि नाई है पसंद है? का भौजी, ई लड़का हमें नाई पसंद बाटे। ई तो जैसे गोबरे का छुअत बाटे, गोबरे का छुअत। दादा, हमें ई लड़का बिल्कुल नाई पसंद बाटे। हे भौजी, हमार जीवन ना बर्बाद करो भौजी। लेड़ घत बाटे ई लड़का। अरे दादा, रे दादा, हमार जीवन ना बर्बाद करो भौजी, हमें ई लड़का बिल्कुल नाई पसंद है। ए भौजी, हे कैसा लड़का देखियो बाटे? ई लड़का हमें बिल्कुल नाई पसंद बाटे। ए बहिनी, हे ई लड़का नीक बाटे, खाली सांवरे भर तो है। आय, 35,000 रुपया महीना कमात बाटे। अब आजकल के महंगाई में 35,000 रुपया महीना बहुत है, अच्छे से जीवो, खाबो, रहबो। हे बच्ची, हे छोट परिवार खुशी परिवार रही, छोट परिवार हमेशा खुशी रहत बाटे। ठीक है, बड़े परिवार में शादी तहार नाय होत है, सिर्फ दुई भाई बाटे, एक ननद, सास, ससुर, बस। पाँच फैमिली वाला परिवार है, पाँच फैमिली आज के जमाने में केकरे किहाँ नाय रहत है, सबके किहाँ रहत है। देखा भौजी, हमें चाहे जौन मस्का पालिश लगाओ ना, हम ई छछुंदर से बियाह वाह ना करब वरब। हम केतना नीक के बाटे, केतना सुंदर के, राक्षस गत हमें खातिर लड़का हेरत बाटियो, हम ना करब वरब। हमें तो लागत बाटे तू सोचत ही खाली सुंदर रहे, कमाई धमाई ना, वह लड़का तुम्हें खातिर हेर दी। एक बात बताओ भौजी, जब कमाई धमाई ना तो हमारी फैशनवा कैसे पूरा होई? हम ब्यूटी पार्लर का लेके जाबै? आय? कमाबो करे, सुंदरो रहे, हमें ऐसा लड़का चाही। अब तू सोचत बाटे कि कमाए वाला चाही, नीक लड़का चाही, घर दुआर वाला चाही। अच्छा चलो ठीक बाटे, हम अगुआ से बतवाइत है, अगुआ का कहत है। हाँ भौजी हाँ, जौन लड़का हेरे हमें खरती कि जौन लड़का कमाता हुए और सुंदरो हुए। हे नाई तो कैसे लड़का हमें खरती ढूंढत बाटियो? हमें ई लड़का तरको नहीं पसंद है कि हाँ तरको पसंद हुए। अरे बच्ची, एक बार फिर से देख ले, दोबारा से देख लियो, सही से देख लियो, 2-3 घंटा बाद देख के तब सोच के बतायो, काहे नहीं हमार बतिया मानत हियो? हम तनिको ना देखब, अगर हम अबसी वका देख लिहे दाँत कटे कही है, तो हमार खोपड़िया उपड़िया झनक जाई, झनक, दाँत चिहारे बाटे बानर घाते। ठीक है बहिनी, ठीक बाटे, जाओ, दूसर देखित बाटे। अब दूसर फोटो मंगाए के तब फिर तुम्हें हम देखाइत है और का। हाँ, हाँ, हमें खातिर दूसर लड़का देखो। ई लड़का हमें बिल्कुल नहीं पसंद बाटे, ना हमें अच्छे लागत है कि अच्छा लागत होए तनिको। ऐसा लड़का हमार भौजी ढूंढित बाटे, एतना करिया है, एतना करिया बाटे कि अन्हियारे में अगर खड़ा हो जाए तो हम ओका हेरते रह जाबे, हेरत हेरत सुबियर हो जाए। एतना हम झरसहा लड़का से शादी थोड़ी ना करबे। हमार सहेली के एतना अच्छा अच्छा दुल्हा बाटे, अगर हमार सहेली जान पइहे कि इनके शादी तय होइगा है, कुल कहिए कि लाओ जीजू के फोटो देखाओ, जीजू के फोटो देखाओ। अगर जीजू के फोटो भेजबई तो कहिए ई दच्ची दुल्हवा ई झरसहवे का तू पसंद करी बाटे। आय हमार केतना बेइज्जती होई। का भा बहिनी, का भा, मारे गुस्सा के लाल पियर बाटियो? अबे गई ही दखिनहा जिज्जी कहत रही गुस्सा हियो। हे भौजी हे, हम उ झरसहवा कलुटवा से हम शादी वादी ना करब वरब, पहिले न बताइ दिहन रहा। हाँ, नहीं तो हम ना करब वरब से झरसहवा से शादी वादी, काहे केहू का नीक लागे चाहे लागे बेकार। अरे बहिनी, तुहे के जानी कौन मेर के लड़का चाही? हैं? कैसन लड़का तुहे चाही? का भाभी, आपका नहीं देखात बाटे हम कैसन बाटेन? हैं? हम इतना सुंदर के बाटेन, गोल मटोल के, जैसे हमें बाटेन वैसे हमें लड़का चाही, लेकिन हमें ई कलूटा झरसहा लड़का ना चाही, अचहा पचहा। भौजी हो, हमें खातिर सुंदर के दुल्हा हियरो, छछुंदर दुल्हा ना चाही, हमें सुंदर दुल्हा चाही। हाँ बच्ची, वैसे भी वही लड़का में कौनो कमी नाई बाटे, लेकिन अब तुहे नाई पसंद बाटे तो सुंदर के दुल्हा हेरही का परी। तुहे के जानी कौन मेर लड़का चाही, ए नहीं तो। अच्छा ठीक बाटे, जाओ आपन देखो, जौन काम करे के होए तौन करो। अब का, ओए खातिर दूसर लड़का हेरा जाई। बताओ ले हाल, बाप महतारी नाई रहत है तो भाई भौजाई चाहे जैसे लड़कन के साथे शादी कइ दिए, बिटियन के जिंदगी के कौनो जिंदगी नाई रहत बाटे। हे दखिनहा जिज्जी, दखिनहा जिज्जी, हियाँ आवा तो। का हो छोटका, का कहत रही ननद हमार? अरे बहिनी, वह कहती लड़कवे नाई पसंद बाटे, तब अब का करबो? हम तो सोचित बाटे जाओ चटकिलिया लगे। चटकिलिया हमसे एक दिना कहत रही कि एक लड़का बड़ा गजब के बाटे, तो देखो अगर उ लड़कवा कहूँ तय ना होइगा हुए, तो जाओ बात करो, देखो का कहत ही। हाँ बहिनी, जीव के काल ही ननद हमरे सब के। हे राई तो शादी ब्याह कौनो में नीक बेकार लड़का देख के कइ लिया जात, तो बटको भैंसियो हेरत बाटी कि हमें स्टैंडर्ड लड़का चाही, अपना नाई देखत बाटी, हाथी के बच्चा निहाइत हुए जात बाटी। अब कौनो सुंदर मुंदर लड़का मिलियो जाए, तो इन्हें पसंद करी? अच्छा जाओ देखबो, चटकिलिया से बात करबो, का पता पसंद आइ जाए तो। ठीक कहत बाटिउ, कैसो न कैसो तो इनके सदिया कइ के इन्हें घर से भगावे के बाटे। जौली कब इनके शादी ना होइ जाए, तौली टेंशने टेंशन बना रही। कुछ दिन बाद। का करी बहिनी, कब से लड़का ढूंढित बाटे, 2 से 2.5 महीना होइ गवा। ए, अब आयन बाटे ये बहिनी के लगे, हमरे ननद का कौनो लड़का पसंद ना आवत बाटे। हमरे तब कुछ समझ ना आवत है। अतरा जीव कचान है, अतरा जीव कचान है ना, कि इहे जरा कहते ननदिया का जहर दे दी, न रहे बांस न बाजे बांसुरी, बिल्कुल खत्म होइ जाए। उन्हें लड़कवे नाई पसंद आवत है, कैसे लड़के के साथ उनके शादी कराई दी? ऐसे जीव जारे रही है ना, तो ऐसा लड़का हियर के चुप्पे से उनके शादी कराई दी जबरन। ओ पिलपिलिया का अम्मा, पिलपिलिया का अम्मा। का होय कल्लू का अम्मा, का होय बहिनी? आज हमरे घरा कहाँ से आइ गए हो? हे बहिनी, काम लागत है तब्बे केहू केहू के घरे जात है। आज के जमाना में यहाँ के का के इतना सतियार बैठा बाटे। अब बहिनी, काम है तब्बे तोहरे घर आयन है। कौन काम रहा बहिनी, बताओ कौन काम से आई है? हे बहिनी, एक जनी बताइन बाटे कि तोहरे नैहरवा एक ठो लड़का हुए, शादी करे के बाटे नंदिया का, का कहत हियो? अच्छा ठीक है बहिनी, फोन वोन करबे, तब ओकरे बाद में बताइब और का कि लड़कवा के शादी ब्याह कहूँ तय होइगा कि नाई तय भवा। अच्छा ठीक है बहिनी, तब आयो हमरे घर आए, फोटो वोटो लेके आए। बहिनी देखो, हम घरे वरे ना आए पाइब, जानत बाटे कि हमरे लड़के बच्चे हैं, कामे में हमेशा हम बाझी रहित है। ओहो पिलपिलिया का अम्मा, जब देवर जी आवत है तब तू एक लड़का पैदा करत ही, जब देवर जी आवत है तब एक लड़का पैदा करत ही, कब पैदा करो? हैं? अतरा का करबो पैदा करके? अच्छा एक बात बताओ हो बहिनी, दखिनहा, कल्लू का अम्मा, हैं? हम पैदा करी थे तहार काहे फाटत बाटे? अरे पैदा करी थे तो दर्द हुआ थे, पीरा हुआ थे बाटे, वैसे तो पैदा नहीं हो जात है बाल बच्चे, हैं? तहार बहुत पीरात है। भागो बहिनी, 5 बिस्सा खेत बाटे तोहरे, सात ठो लड़का होई गए, पाँच ठो बिटिया होई गई, 12 लड़का वैसे होई गए, 13 में नंबर लगाई दिहो। अतरा पढ़ाई लिखाई महंगा बाटे, सबका सरकारी स्कूल में भेजत बाटियो। हमें लागत बाटे 8-8 क्लास पढ़ाई के बस कुल का घरे बैठाई दिया बाओ। अरे ब्याहे गौने के बारे में सोचो, महंगाई ये तरहन के है। हाँ भाई, एक टाइम के खानी स्कूले में मिलिन जात बाटे। ए, देखल बाटे एक दिना कुल चिल्लात रहे, "अरे ओ पिलपिलिया, पिद्दिया, चिद्दिया, मंटुआ, खुइली, भुइली, कुल मिला काहे प्लेटवा लेके आओ? काहे प्लेट खरीदे हियो?" एक बात बताओ दखिनहा, तू रिश्ता करे आई बाटे कि झगड़ा करे आई बाटे? हमार बाल बच्चे देखे आई है, इज्जत संभाल के चली जाओ, नहीं इज्जतिया बनाई दियब। गाँव गढ़ी का हुआ तो कुछ नहीं बोलित बाटे, ठीक है? लड़का हम पैदा करित बाटे, बोई जोतित हम, हमार पति, और फसल हम पैदा करित है, तो तहार का फाटत बाटे, हैं? देखो पिलपिली का अम्मा, हम बात करी थे जोन मुँह पा करी थे बाटे, पीठ पीछे बात नाई करी थे बाटे। वह वाली हाल नहीं है, खर कहे पड़ोसे न बसे, तो जे खर खर कही ना ते पड़ोसे न बसी, हमेशा उन्हें देख के जरबे करी है। और जब भूसा के ऊपर लिपि है तो कहे बड़ी नीक ही, अंदर चाहे छुरी कटारी भरा रहे, और ऊपर से कहिए बड़ी नीक ही फलानी बहिनी। अभी मान लियो तुम्हें हम मुँह पर मीठ मीठ कही थे, अब जैसे मान लियो कुरीवा पार करी, भतार काटी, हाई काटी, हाउ काटी, काव काटी, अब गरियाई तो कैसन लागी तुम्हें? देखो दखिनहा बहिनी, मानी थे कि तू सही में बोलत हियो, लेकिन लिमिट में बोला करो। हर एक चीज लिमिट में रहते तो अच्छा लागत है। उहै हम तुहै कही थे, लिमिट में बच्चा पैदा करो, लिमिट में बच्चा पैदा करबो तो अच्छा लागत है, समझियो। अबे कहूँ नाते बाते में चली जात हुआ, तो बेचारन के ही जाड़ा पाला में ओढ़ना बिछौना नाटत हुई। हे नहीं तो। अरे बहिनी, महंगाई इतना बाटे, सोना 1,26,000 में, चांदी 1.5 लाख तक के पहुँच गा बाटे। और जानत ही आजकल बिटियन के शादी करस, दहिजरी पूते चैन, अंगूठी, मोटरसाइकिल, 50,000 तिलक, एंड बाजा, बैंड बाजा, फलान धमाक, दुनिया के तेरह नौ बाईस, ई खर्चा, ई खर्चा लाग रहत है कि जीव का जरन का कहाय। यह जीव कहत है कि कैसे, हमरे तो दुइये जने बाटे, उही हमार जियरा कचान जात बाटे। एक बिटिया ही सोचित बाटे, ई कैसे बियाह करबै, ई महंगाई होई गा है। अहे बहिनी पिलपिली कब्बा, तोहरे जुड़ुआ हुआ थे जब हुआ थे बाटे, तहार पिरात नाई है का? अब उठ के चली जाओ, ऐसे से चली जाओ, ना इज्जतिया हम तहार बनाई दे, बताई दीत बाटे। बदतमीजी पे उतरी आवत ही जो तू एकदम से नी, हैं? जतने हम बहिनी बहिनी करी थे, बहिनी वतने मुड़े चढ़ी जाती हो। अच्छा बहिनी जाइत बाटे, फोटो वोटो भेज दी हुआ। बड़ी आई बाटे बात करत ही, आई ना लड़का देखा कि आई ना हमार बाल बच्चा देखा है, हमार ब्याह हमार बवाई देखा है, ए ना आई तो, इहो के दम हुआ तो पैदा करे जुड़ुआ। कहो भौजी, कब से लड़का ढूंढत ही तोहरे सब जनी, 4-5 महीना होइगा, एक ठो नीक का लड़का नाय ढूंढ पावत बाटियो। कवन बिया ढूंढत ही? जहली शादी करे तैयार नाय रहे, तहली करियजा खाई लियो। अब शादी करे तैयार भये तो तब से 4 महीना से लड़कवे नाय मिलत है। का हो छोटका, आजकल तू देखाई नाय परत बाटियो, का बात है? अरे बहिनी, का बताई तुसे, आओ पिलपिली कब्बा, आओ बैठो। का बताई बहिनी, इतना टेंशन बाटे, कब से लड़का इधर खरती हेरा जात है शादी खरती, पाँच छह लड़का होई गई, इधर एको लड़कवे नाय पसंद आवत बाटे। मारे टेंशन के ही भैया हमरे ई देवरा जेठान सुखा जाइत बाटे। गई ना कलवा कब्बा, हमें कहा इन्हा कही नहीं, तो लाइन बाटे फोटोइया, अब देखाइत बाटे मोबाइलिया वही से। का कहत बाटे पिलपिली कब्बा? ला देखाता बहिनी, देखाता, का पता ई लड़कवा हमरे नंदिया का पसंद आई जाए। हले बहिनी, देखो, ई मोबाइलिया बाटे। हाँ, लड़कवा तो नीक बाटे, जब हमरे नंद का पसंद आवे तब जानो। हाँ बहिनी, देख लड़का नीक बाटे कि नाही। ई कैसन लड़का है भौजी? ई तो लागत बाटे जैसे बिरगियान है, बिरगियान, एकरे टीबी उबी होइगा हुआ है। ऐसे लड़का से नहीं हम शादी करबै। देखत हियो, लागत बाटे एका अनाज पानी कब्बो मिलते नहीं बाटे। आय, ऐसा लागत है कि जैसे कब्बो ई खाते नहीं है। जब ये खुदे अनाज पानी नहीं पावत है, तो ई हमें खवाई पाई? इतना तंदुरुस्त बाटे, शादी के बाद हम इतना तंदुरुस्त थोड़ी ना रह जाबे। अरे बच्ची, इतना नीक का लड़का बाटे, तुम्हें कैसन लड़का चाही? आय, कैसन लड़का से तू शादी करबो? अगर कौनो लड़का पसंद करे हुए तो बताई दे, वही से शादी कर दिया जाए। इतना परेशान ना करो हम सबका। अरे बहिनी, इतना सही लड़का बाटे, कैसन लड़का से तहार ननद शादी करी है? चलो ठीक बाटे बहिनी, जब इन्हें पसंद नहीं आए तब का करी? जौन हमरे नैहरा लड़का रहा तो लाइन दिखाई दिए, आगे तहार सबके बरगी। नहीं कौनो लड़का नहीं पसंद आवत बाटे, कौनो के मुँह ऐंठा रही, कौनो के सुंदर बार न रही, कौनो के पातर रही, कौनो छीतर रही, कौनो कुछु रही। कैसन लड़का से ये शादी करिए? इतना गुस्सा लागत है कि का बताई हम। अच्छा बहिनी, चलित बाटे, इतना नीक लड़का हियर लेके आए न, नहीं करत ही, जाइत है हमार छोटकी बिटिया रोत होई दादा, वैसे भी अब हमरे बाजे सहित परा है। जाती नहीं है, बहुत लड़का नीक लेके आई रहा, दिखाई दियो, हमार एकदम करियजा ठंडा होई गवा। देखे जैसे लागत बाटे जैसे लड़का लाई हमें दिखाई दियो। का भा ननद जी, तू ऐसे काहे रिसियान बाटी हो? अरे तनिक द्वारा मुहारा पे केहू आवे तो अच्छे से बात करा जात है। अरे सब जनी भौजी तो सोचते बाटी हो, ले जाई चाहे जहाँ झोंक दी, हैं? सोचत ही कि हमरे मुड़े कपारे पे यह भार ही भार। अरे भगवान, जेका बिटिया दिए तेका बाप महतारी जिंदा रहे, भौजाई के मुड़े कपारे पे यह बिटिया भार न बन गई रहे। बाप महतारी होते तो नीक लड़का जरूर देख के शादी करते। और वैसे भी हम अड़ूस खड़ूस लड़का से शादी न करब। तो सोचते बाटे कि हाँ, झोंक दिए चूल्हे में, यह बस जाए, मरे धसाए। अरे अब तहार सोच गलत बाटे। अतरा नीक नीक लड़का हेरा जात है, तुहे के जानी कौन लड़का चाही, के जानी कौन में लड़का तुहे पसंद होई। ए नाई तब, लूला लगड़ा नाई बाटे। अरे एक बेर थोड़ी ना केहू रहत बाटे, केहू मोट रही, केहू पातर रही, कौनो न कौनो चीज के तो फर्क रहता है ना। लागत बाटे अब तोहरे सब जनी ना हमरे मन पसंद के लड़का न ढूंढ पाइबो, अब हमही का ढूंढे का परी। अतरे बहिनी बहिनी करा जात है, बहिनी अतरे खोपड़ी चढ़ी जात बाटी। जाती रहे है ढूंढ, तुहे केहू रोके है कि ना ढूंढ अपने मन पसंद के लड़का? हमरे से तो पहले कह दिया ना कि अपने मन पसंद के लड़का ढूंढे हुआ तो शादी ब्याह कर दिया जाए, छुट्टी मिलाए। का हो छोटका, का हो लड़त बाटी हो? का लड़ित बाटे? तू ही देख लियो, इनसे पूछ लियो। इनके बड़का जब लड़कवे ना मिलत बाटे, तो कहाँ फांसी लगा लिया जाए हमरे सब जनी? हाँ? कहाँ फांसी लगा लिया जाए, तू ही बताओ। बात तो सही कहत बाटियो, इनके मन पसंद के लड़का नाय मिलत बाटे, जाए अपने ढूंढे अपने करे, मना होए जो जाए करे। हे भौजी हे, लड़का मिली नीक तब्बे हम शादी करब, छछुंदर और बिरघा सिरघा लड़का से हम शादी वादी ना करब वरब। समझ में आवा तोहरे कि नाय समझ में आवा? हाँ नाई ताओ। हमार अम्मा नाय बाटी ना तो तोहरे सब जनी ऐसे अघोइबो ऐसे, समझियो? हे भैया हे, तू केतना पढ़े बाटे हो? हे भौजी, जब हमें खातिर लड़कवे नाई मिलत रही, नहीं मिले बाटे, तब का करे पढ़ाई लिखाई पूछत बाटे हो? बच्चा तो बगड़ी पट बियाह हमार कई दियो, हमें पढ़ाई लिखाई से नहीं मतलब है। अरे बहिनी, इतना जल्दी आन बाटे हो, पूछ पाछ लीजिए कि वैसे कह दिया भाई, हैं? का करी भौजी, ऐसे हमार दिन ब दिन उमर बढ़त चला जात बाटे, एक साल से हेरत बाटे हो, ऐसे 22-23 साल के होई गए, बुढ़ाई जाबे तब का शादी करबै? हे भैया हे, केतना कमात बाटे हो, लेकिन लड़कवा के बरवा उज्जर होइगा बाटे। आजकल एक से एक बीमारी चला है, जे नान नान बाटे तेहू के जुड़ते बार उज्जर होई जात है। का भौजी, अढ़ाई पढ़ाई कुल बातचीत करत बाटियो? हम सिलाई वलाई सीखे बाटेन, हम उन्हें कमाए के खवाई लेबै, हमें टेंशन नाई बाटे तनिकौ। हमें लागत बाटे आपन ननद पगलाई गई ही शादी के चक्कर में ही है। आई पागल होइ चुकी ही पागल, बलबलाई गई बाटे। ज्यादा उमर होइ गा है तो का इन्हें लड़का न मिली? एकदम से नी अबे तक शादी शादी नाई कहत रही करे के, अब शादी करे लागी तो एकदम से नी पागल होइ गई ही। बादी में इहे कहबो कि हमें बांध दिहिन बाटे, हमार महतारी बाप नाई है तो अच्छा शादी नाई की, अच्छा लड़का नाई देखी, हई नाई की, हऊ नाई करी, तब अब नखरे बरबो। अब वैसे भी लड़कवा गूंग बाटे तो का हमरे सब जने पूछा जात बाटे? गूंगा लड़का है, गूंगा लड़का से के शादी ब्याह करी? पागल होइ गई है का ललका जिज्जी? गूंग बाटे तो का सीनी, इशारा में तो बात कर सकत है ना, कितना कमाए है, कितना पढ़े बाटे, कुछ तो कुछ बतइहैं। अच्छा हे भैया हे, तू कई भाई बाटे हो? अरे भौजी, का पूछत बाटी, कई भाई है, कई भाई नाई है? जब वो गूंगा बाटे, उन्हें बोले चाले अउते नाई बाटे, तो का वो बोलिहैं चलिहैं? आय? गूंगा है, गूंगा, रहे दे उन्हें। अच्छा, एकदम से ब्याह ब्याह ज्ञान बाटियो, तो अगले महीना में यहाँ शादी होइ जाई तहार। अगले महीना में शादी वादी नाई होई, शादी होई तो यही महीना में होई। चट मंगनी पट ब्याह करे के बाटे बस, और हम कुछ नाई जानित बाटे। शादी ब्याह अगले महीना, अगले महीना करत बाटी हो, यही महीना में शादी करे के, यही महीना में। अरे बच्ची, अंडित पंडित अइहैं, सिंदूर आई और मंगलसूत्र आई, सब चीज आई, तबे तो शादी ब्याह होई। ऐसे कैसे होई जाई? रुकी रहो भौजी, 2 मिनट, 2 मिनट रुकी रहो, हम 2 मिनट में यहाँ आइत बाटे, न अंडित न पंडित। हाय रे मोरी मैया, आपन ननदिया पागल होइ चुकी ही। एक तो गूंगे लड़के से शादी करा चाहत ही, ऊपर से भी इतना जल्दी आन ही हो। इतना नीक नीक लड़का हमरे सब हेरे तब एका पसंद ही नहीं रहा। ई गूंगा सूंगा लड़का काहे पसंद कइ लिहिस? हे भाभी हे, आओ, आओ, बुलाओ उन्हें, हमार मांग भरे बस शादी होइ जाए। हम तैयार होइके आई गए रहे। हम चाहित है चट्टई मंगनी पट्टई बियाह होए, तनको लेट होबे ना करे। आओ भैया, चलो सिंदूर उंदूर भर दियो, खर्चा बच जाए। अरे दादा रे दादा, कैसन जमाना बाटे। देखो भौजी, देखो, अब हमार शादी होइगा, अब तोहे सबका टेंशन लेके जरूरत नाई बाटे। अब हम जाइत बाटे अपने ससुरे, चाहे हमार पति गूंगा होए, चाहे गौदा होए, चाहे जवन होए, लेकिन तोहरे सबके खोपड़ी से ना आज से बोझ उतर गए। बाप रे बाप, इतना जल्दी जल्दी शादी कैली ननद रानी, हमार तो हार्डे फेल होई गवा। बाप रे, हाय रे दादा रे दादा, ई जमाना देखो, गूंग है लेकिन पट्ट से गवा मांग भर दिहिस है। बस कहत है गूंगा बौदा के अकिल बहुत होत है, तो सही बात है, बहुत अकिल होत है गूंगा बौदा के रे। देखा थी कैसे दाँत चिहारे है। सही कहत रही, सही कहत रही दखिनहा, गूंगा बौदा के बड़ा अकिल होत है दादा। देखत बाटियो कैसन कैसन है। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, अरे मोरे बप्पा रे, ननद रानी कितना सुंदर लागत बाटी। अरे दादा, अब चलो हमरे सब जने हियाँ से चला जाए। हाँ, हाँ भौजी जाओ, अब अपने ससुररिये भैया रहबे।